ललका, कहाँ है हो? का बा जिज्जी? अरे कहाँ बहिरिया परू बड़े सबेरे सबेरे? अरे ललका बहिनी, तोहरे लगा है हो। अरे जिज्जी, कौनो अरहन अरहन कइ दे है का हम? अरे नाही बहिनी, तुहू तो झूठहिन परेशान होइ जात हो। अच्छा, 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 आवा बैठा जिज्जी, आवा बैठा। अरे ललका, बहुत टहल बा हो बहिनी, एकदम फुर्सत नाय ना एक्को मिनट का कि कहूँ बैठी जाई। अरे या बड़की जिज्जी, तुहू जस बाटियो, टहल तो रोजे के रहत है, टहली से कहूँ फुर्सत बाटे? अरे ललका, उ रोजे वाली टहलिया भल रही, लेकिन ई सैती जौन नरक भा बाटे धाने को जाती, ई नाय भल बा बहिनी। अरे का करबू हो जिज्जी, पानी का भर के जीव के काल होइगा जानू, एक मनई के नाय, गाँव भर के मनइन के सांसत होइगा बा ई धान कटाई। ए ललका बहिनी, वही ताय हम आयन हो बहिनी, धनवा हमार कटवाई ले तू। पनिया भरा रहा बहिनी, त धनवा खड़ा रहा, अब पनिया जैसे घटत बाटे, अब कुल धनवा ही पनिया में बुड़ जात बा, अब कुल जाम जाए, कुल भीज भीज के। फुरे हो जिज्जी। हाँ हो बहिनी, इहे त परेशानी बा, नहीं त कौन दिक्कतिये रही, अपन झुरात पनिया त काटे जाते। अब पनिया से एकदम भरा बाटे, वही सर जात बा धनवा, वही मारे कहन चली मनई वनई गिन ली, दुई चार जनी का, अपन कटवा ली जल्दी जल्दी। अरे ललका बहिनी, कलिया देखे न लुटावन के खेतवा में कटवावत रही हूँ धनवा। का कटिगा बहिनी, का उनके कि भाई बचा बा? नाही हो जिज्जी, 3-4 दिन से काटा जात रहा, कलिया खतम भवा है। अच्छा, अच्छा, मने कटिगा उनके, कुल खतम होइगा, खेतवा भरे धनवा काट लीन। अरे हाँ जिज्जी, खतम तो होइगा, उनके खतम होइगा कुल। तो ललका बहिनी, आज से चल तू हमरो धनवा कटवा ले तू। का कही जिज्जी, अब हमसे कुछ कहा त नाय बनत बाटे, का कहबे करी। अरे बहिनी, का भा, अब तो उनके कटाई के नाय बाटे, और तुमका उनके काटत नाय रही, ओकरे पहिले न, एक हफ्ता पहिले न हम तुमसे कह रहन बहिनी, हमार धनवा कटवाए ली हूँ, तब्बो नाय सुनी हूँ। कही हूँ कि लुटावन हरे गिन लिहे हैं, और उनका कटवा दी तोहर कटवा लेबे, और अब खाली होइ गया है तो कटवा ना ले तू बहिनी। अरे जिज्जी, कटवा हमें कौनो परेशानिया नाय बा हो जिज्जी, तू तो झूठे परेशान होइ गयो। अरे जिज्जी, परेशानिया उ नाय बा, परेशानिया हमरे घरहिन के बाटे हमें। जा हो ललका बहिनी, बहाना का मारती है? अरे कटवा खुआ कटवा लिया, नहीं सोझे जवाब दिया। अरे कुछ जान समझ के तो तोहरे लगा आयन है कि वैसे चली आयन है? जा ए हमारे जिज्जी, तू तो जवन मेर कहती है। अरे हम कटवावे से ना इनकार करत हई हो जिज्जी, लेकिन जिज्जी काव कही तुमसे, हमरे घरहिन वाली करकच बा हमरे ऊपरा। जा ललका, सास पतोह तू दुई जनी हो और दुई ठो नाती पूता है, और कौन करकच बा तोहरे ऊपर? अरे भल कहती है हो जिज्जी, खाली देखइन में ऐसे लागत है, वो तो हमार जियरा जानत है कि केतना सुख में हई हम। जा हो ललका, तू तो झूठे रोना रोवत रहत हूँ। ए बहिनी, पतैया हइये बाटे, बनौते खवावत हुए, बर्तन सर्तन धोते हुए, घर के काम करते हुए, और तुमका फुर्सतिये बाटे। यही के मारा आयन हो बहिनी ललका कि चला ललका खाली रही है, अपन अइहे कटवाई लेइहे, और तू देश भर के कहानी बतावती है हमका। अरे जिज्जी, पतैया पतैया तो करत है, लेकिन ई ना जानतू कि केतना गुने में है मैं। अरे जा हो ललका बहिनी, यस कवन बात बा हो, बनावत खावत तो होबे करे। अरे जा हमारी जिज्जी, काव कही तुहसे, वह कहे के बाटे कि मुँह से निकरे और जग मा पसरे। अरे जा हो ललका, यस कवन बात बा हो, का खाना वाना नाय बनावत क्या? काव कही तुहसे हमारी जिज्जी, जबले हम ना जुटब रसोइया मा, तबले वनसे कुछ होई सपरत नाय, यह जान लियो। भल कहती है हो ललका बहिनी, अब कई पतोह जवन है ना, वनके बूत नाय ना कि बूढ़ा का बुढ़ऊ का बनाए खवाए दिए सुख से। पहले ना देखत रही जिज्जी, मारत रही, हमारे जियरा का नरक कइ देती रही जानू। अरे ए ललका बहिनी, उ तो घरे घरे कहानी बा जानू। अच्छा ई बताओ, हमार धनवा कटुअबू कि ना कटुअबू? का कही जिज्जी, उहे बतिया तो तुमसे बतावत हई। कहत हई तुमसे जिज्जी, घर कई बात ही आटे जानियो, लेकिन कहीं का परत बा मौका परे पे जानियो। अब्बे बनाए ले, खाए ले, और खाए के सोई जाए, और जो कहा घर के दूसर टहल एक्को हिरकाए दिए घर में। अरे जा ललका बहिनी, तोहरे दोनों जनी से न पटी और न कब्बो पटे, जानियो। काव कहबई करे हो जिज्जी, अपने जियरा के गतिया केसे जा कही, जैसे कहब त उ मजा ले। केसे कही जिज्जी, केसे कहा जाई अपने जियरा के ससतिया, जानियो। हमरे टोला पड़ोस के मेहरारून हईन भतार काटिन, वैसे मजा लिया थिन जानियो। ई नाय जनतिन जिज्जी कि आज का हमरे ऊपर परती बा, बिहान का तोहरे ऊपर आऊ है परे। अरे बहिनी, भल कहती हा हो, जमानवा वैसे बा हो बहिनी, सबके ऊपर आऊ है परे के बा। लेकिन हे ललका बहिनी जानिउ, हम बहुत जनी के देखेन गाँव मा, लेकिन तोहरे दू जनी सास पतोह तरे तरे। का जनी कौनी सैती तोहरे दूनो जनी के सास पतोह का जोड़ा बना है कि दूनो जनी से कभो बैठबे नाई किहिस जिंदगी मा। का बा पतैया पतैया करे हो दूनो जनी? पतैया केहू अनसा ले जाती बा का? कब्बे से सुनत है वही घरे मा से, दूनो जनी बुराई बुराई किहे जाती है। जानो हम हुआँ बुद्धू बनिया भए है कि हमरे पल्ले कुछ परत नाई बाटे। अपने अपने घर के रामलीला नाई देखिहैं, अइहैं दूसरे के पतोह का कहे। का बा हो दखिनहा, तुमका तो हमरे सब कुछ कहबो नाई किहन मने। नहीं, हम बहिर हई ना, हमें सुनात थोरो, जौन हम सुनब ना, काव कहत रही, काव नाई कहत रही। तहिका तो हमरे सब कुछ कहबो नाई किहन, जौन तै आग बबूला भए है रे। हे बुढ़ंचा, ज्यादा बोलू ना, इतना बताइ देत है जानिउ। जितना तू करतू ना, उतना तुम्हारे जियरा क सांसत कइ दियत हूँ। जय हो बहिनी, जय। तू तो जौन मेहरारू है बहिनी, बिना कुछ कहे सुने मारे एकदम बवंडर उठाइ लिहे है। हाँ, हाँ, हमरे पागल कुकुर काटे बा ना, जौन हम भूकत है ये ना से के। हे दखिनहा, पतोह हुआ तो पतोह खान रही जानिउ, अम्मा ना बने के कोशिश करिउ। हे मोटका जिज्जी, हमका धमकी ना दिहु जानिउ कि नहीं? जाइउ अपने घरे, अपने पतोह के धमकी दिहु। आए हैं हमरे घरे झगड़ा लगावे। इनके पतोहिया ऐसी बा, वैसी बा। ए दखिनाही, जिज्जी का ज्यादा बोले ना, बताइ दियत है तैसे। मैं तोहरे बारे में कुछ कहत सुनत नाई रही जानिउ। हे बूढ़ा, चली हो तो हमका सिखावे? वही घर मा से हम सुनत नाई रहन है, दूनो जनी का बतलात रही हूँ। कब्बे से सुनत सुनत तोहरे दूनो जनी कबोधन, तब हमार खोपड़ी सनकी, तब हम उठ के आवत हई। काव सुने है तैं, काव सुने है? मारा बहिनी, तोहार पतोह जौनी बाटे ना, बहुत खराब बा। बतावा भला, न इनका कुछ हमरे सब कहत रहन, न सुनत रहन, तब यही मार बवंडर मचाए हैं। हे मोटका जिज्जी, हमार दिमाग ना खराब करी, बताइ देत है जानिउ। नहीं तो का करबू तू, हैं? हमें कुछ करे के नाई ना, जा तू अपने घरे पंचायत करा, हमरे घरे पंचायत नाई करे के बा। का रे दखिनाही भतार काटी, हम तहिका कुछ कहन है का? हम तहिका तो कुछ कहबो नाई किहन। यही अबही दूनो जनी बतलाए जात रही हूँ, हमार बुराई किहे जात रही हूँ, तो के कहती है कि हम कुछ नाई कहन है? हमरे बीच में केहू बोले ना, इतना हम बताइ देत है, नहीं तो फिर हमसे बुरा केहू होए ना। कहो ललका, तू ही बताओ बहिनी, कुछ हम बतलान है इनके बारे में, कुछ कहन है तुमसे? अरे मारा जिज्जी, काव कही, इहे तो जरनिये बाटे, देखती है कौन मेर बाजत बे आई के, भतार काटी। ऐसे रोज हमारी गति करत है। अब्बे ज्यादा बोलबू ना, तो उठाए के खटियावा उड़ा सी दिया, बजा परबू अहिरिया, जानिउ? टोला भरे में कौन मेहरारू ना होए, जौन से तू हमार बुराई ना करत होबू। चली यहाँ हमका सिखावे। जीव के सांसत हमरे किहे रहत हिन रात दिन, और कहती हैं कि हम इनके जेब भारू किहे है। जा ललका बहिनी, कौने झमेला में बाची गयन हम तोहरे घरे आई के। जा बहिनी, खेते में हमार धान सरत बाटे, कहन जाई गिनी लाई तुहका, चला कटाई दिया। अबही हमें दुइ चार मनई और गिने के रहा, हम तोहरे लगे बाझी रहि गयन। अरे तो बाझी रहबे करबू ना, जब रमझल्लम मजा आवत है, दूसरे बिटिया पतोह निहारे मजा आवत है, तो का करबू और दूनो जनी? ये भतार काटिन बुढ़िए, अपने अपने घर के कहानी ना देखिहैं, अपन बिटिया पतोह ना देखिहैं, अइहैं दूसरे के बिटिया पतोह निहारे। कहत है ये ज्यादा बोलियो ना दखिनहा, इतना बताइ देत है। हे मोटका, जहाँ से आए हुआ तहाँ चली जाओ झट्टे से, नहीं तो ये जान ली अब फिर ठीक ना परे। अरे हाथ गोड़ जोड़त है भवानी, शांत होइ जाते, तुमका हमरे सब कुछ नाई कहत रहन है। सुनत रहन ही, सुनत रहन काव काव कहत रही दूनो जनी। हम कुछ ना जानित, हमरे विषय में अगर केहू बोला तो फिर ठीक ना परे, इतना बताइ देत है। नीके में नीको होई हम, और बेकारे में बेकारे होई, जानियो? हमरे मुँहे लागत जाबू तो इज्जत पानी उतार लेब दूनो जनी के, एका जान लिहू। कहाँ जानी कहाँ कहाँ से आ जाती है भतार काटिन, हमार बुराई करे के ताई। ए दखिनहा, गारी ना दिहू, जानी कि नहीं? तोरे घर हम छौनी छावे ना आए रहन है, आए रहन अपने कामे से आए रहन। कामे से आए रही हूँ तो जौन काम करे के रहा कइ लिया और निकल लिया हियाँ से कल्ले में। हियाँ बैठ बैठ हमार बदोई ना बतला। नहीं त हम हई बहुत खराब मनई, इहो जान लिहू। मारब हम हुज्जत कइ देब, हाँ। हो देखा, नीक करत तो बेकार कहत तो, ये बुढ़ंचा जैसे हुए वैसे हमार बुराई करत हिन। से है इनके सब जनी, इधर ना आया पहुँची रहत हिन पंचायत करे के ताई। हे ललका, अब बहुत होइगा जानू, अब जात हम अपने घरे। बतावा ले, आए रहन धान काटे गिने के ताई, और ये मार महाभारत मचाए दी दूनो जनी। न कुछ कहब, न कुछ सुनब, अब मारे हमरे जीव का लाग गए हैं भतार काटो। बतावा ले, हुआँ खेत में हमार धान सरत बा, खराब होत बा, और इनके दू जनी हमका बझाए हैं ही। हे या देखा या, कान पकड़त हई, जिंदगी में तोहन के घरे ना आओ मनई गिने के ताई, धान चाहे हमार सरी जाए वही खेते में। हाँ बूढ़ा जा, जा मटका जा, केका सुनावती है जा। ना आओ, केहू बुलावे ना जात तुमका। जात तो हइये है रे, तोरे घरे हम भीख ना मांगे आए है। छौनी छावा ना आए है तोरे घरे। ए ललका, जात हई हो, जानियो, ये ना जाने रहन कि तोरे घरे ये दशा बाटे, नहीं तो हम आइन न होइत। अरे जीजी, ए बड़की जीजी, रुका हो, रुका, रुका, काहे भाग जाती हो? अरे बस करा ललका, बैठी है वहीं, अब पतोह गबर गबर बोलत बाटे, 72 गारी देत बा, कुछ बोलत ही ना है, बस करा, अब तोहरे घरे जिंदगी में ना देखाए परबे। हाँ जा मोटका जा, सुनावा ना जा, ना आइब, कभो ना आइब। अरे भैया बहिनी लोग, देखत का हा, वीडियो अगर पसंद आवा होए तो हमरे चैनलवा का सब्सक्राइब कर लिया जाए, और हाँ, वीडियो का लाइक और शेयर भी कर दिया जाए। अरे हाँ, एक चीज तो भुलाइन गएन, वीडियो कैसे आप सबका लागत बाटे, एका कमेंटवा में जरूर लिख के भेजिए। चला फिर भैया, अब आवा जाए एक नए वीडियो के साथ दोबारा, तब तक के लिए जय माता दी, जय माता दी।